वो कई साल का रहा है तू जब ई नसबंदिया भई है? अरे भाई, हम तो वही रहे 8-10 साल के। तो कई बच्चे हो? लड़के बच्चा है 12-13 ठो। 12-13 ठो? हाँ, मेहमान नहीं लड़के। हाँ। अच्छा। जय सिया राम, का हो अनजान भाई? नहीं, कहाँ रपटा जाता? रपटा का भाई, हमार धान बुड़ गा है। तो? जाता है ना, 40-50 मनई मिल जाती। हाँ। कुछ मेहररुए, कुछ मनसेधुए। सही है। यार, सोचत रहनी यार कि साथ धनवा से सब निहुर गा है वही मा। हाँ। तो मेहररुए जौन है खड़ा कर देती पकड़ के। हाँ। और मनसेधुए मुठा मुठा बांध देती। बांध देती। 40-50 मनई मिल जाती जवान। और कहो, कत्ती का है खेतवा? खेतवा तो भाई यही राजू गांधी हैं, मंडिया में आवा रहे हैं। हाँ। तो तब चलत रही नसबंदी। हाँ, हाँ। तो वही में यार बहुत मनई नसबंदी भा रही। तो पता लाग रही कि खेत वेत मिले। हाँ। तो वही में सारे कौनो हमरो नाव लिखवाए दे रहे। अच्छा। हाँ यार, अब हमका जानकारी रही नहीं। जो बाद में नसबंदी करे वाले आए, हाँ। यार पकड़ के सारे हमहू नसबंदी कर दे। और हम कहा कि भैया हमार काहे करता है नसबंदी? तो सारे कहा था तोहार नाव है लिस्ट में। तो भाई लिस्टिया में नाव हो तो पकड़बे करी। तो मायावती की सरकार आई। हाँ। तो वह भाई पट्टा दियब शुरू करी। तो वही में हमारा निकरा सार। हाँ, मिल गया। मिल गया 2.5 बिस्सा। ऐसा बात। 2.5 बिस्सा मिला भैया। पक्का सारे का ये सेक्रेटरी हाँ। और प्रधान मिल गए। हमें सारे दुइनो जौन भीटे बताई दे हैं। अच्छा। जो खेतवा। अब आप जौन पेड़ पाड़ सारे कटवाए ले गए। हाँ। कहे, "हियन तोहार निकरा है, हियन लियो, जब कस के लगाई बोई जोती हम।" हाँ, सही है। तो एकाएक ठो कहा जेसीबी वाले सारे का कि भैया, का थोड़ा जौन है, मेड़ वेड़ बांध देते हो। खेती यार किसानी करेगा। तो भैया, ओका सारे कहे समय दारू पियाओ। हाँ। और चला गए दारू लेके आओ का पियाए दिन। फिर सारे कहा था कुछ खाए ताइन ले आओ। फिर गए यार हम कहा जाए मुर्गी चखना लाई जाए पखना। हाँ। चखना के ताइन। हाँ। और उ सार जतनी देर में गए हुआ पखना ले आवे। और उतनी देर में सार उ पी लिहिस। और पी के एकदम सार भुच्च होइ गवा। हाँ। और सार अतना मोट बांधिस, अतनी ऊँच के। हाँ। कि यार ओपे अब सीढ़ी लगा के चढ़े पड़त है। अरे राम राम। तो जो सीढ़ी लगा के चढ़बे तो वहाँ पर अंदर जाबे। काट के यही बबुरिया सब किनारे किनारे लगाए देहा है। और वहाँ का सारे का खोली नहीं सकित। हाँ। और जब खोली लागी तो सारे हमार जौन है कांटा गड़ जात है। हाँ, वो तो गड़े है ये। और सारे, अच्छा, मूसा उसा नहीं खोद पावे, झांखड़ रहता है। हाँ। नहीं तो घुल्ली कई दिन बह जाए। हाँ, पनिया निकल जाए। पनिया निकल जाता है। कौनो जवान जुगाड़ है नहीं भैया, तो ये सोचता है कि 40-50 मनई मिल जाती। हाँ। तो वही पकड़ पकड़ मेहरुआ खड़ा कर, तो कुछ मेहरुआ मिल जाती, कुछ मनसेधुआ मिल जाती। तो पकड़ के मेहरुआ खड़ा कर देती। और मनसेधुआ जौन है अपन मुठा मुठा बांध देती भैया। यही है जवान, बड़ी परेशानी है, ये तोहरे गाँव कहती जात रहन यार हम। चला ठीक है भाई, देखा मनई वनई हेरा जाए। कहो, कई साल का रहा है तू जब ई नसबंदिया भई है? अरे भाई, हम तो वही रहे 8-10 साल के। तो कहो, 8-10 साल का रहा तो 6-7 साल में तो बियाहो हो जात रहा है। अरे बियाहवा भवा है भाई, लेकिन अब केहू थोड़ो जानता है नसबंदी भया है इनके। वो तो जाने नहीं तो बियाहवा कई दे हैं। हाँ। नहीं सारे जनती तो कहाँ करती बियाह? नहीं, नहीं, ना करती। हैं? ना करती। वही चीज तो। तो कहो, दुल्हनिया आई है? दुल्हनिया भैया आई है। हाँ। और लड़कवे बच्चे भाई? लड़का बच्चा है 12-13 ठो। 12-13 ठो? हाँ, हाँ। अच्छा, तो ई नसबंदिया भये पे? अरे नसबंदिया भये, लेकिन हमार ना ही लड़को है। हाँ। अच्छा। क्यों अब या आज के मनई सब जनबे नहीं करते कि नसबंदी भया है कि नहीं भया। हाँ, सही बात यह है। अब वो अपन लइके कहूँ से अपन कैसे हो अपन। हाँ, हाँ, लेकिन लड़कवे यही तोहरा है। अब माना जाए तोहरा। माना जाए, बाजे हमरे सारे लड़कवे। हाँ।